सुनो जी घर वाली, तेरे चेहरे। ए कल्लू, ए, ज्यादा ना रगा, बुला ला अपनी अम्मा का, तनी बात करा चाहित उनसे हम। आय, ई तो जानो फुफ्फा के आवाज या, फुफ्फा हमार फिर आइ गए, अबके दिवालियो न सुकून से करे दइहें। हमार बप्पा इनसे तनिक कर्जा काव लइ लिहे घरा बनवे मा, मारे यहाँ दुअरवा मोहरवा खोद डारे यहाँ। अम्मा तो हमार न बतियाए पइहें, जाई बड़किन अम्मा का बोलाए के लइके आई। कर्जो आखिरकार बड़के बप्पा तब लिहे हैं। कहत रहन ना कि काले चोर से लइ ल्या उधार, लेकिन रिश्तेदार से ना ल्या। लेकिन हमार बड़के बप्पा माने नाय। जाई बोलाई, आ चली पैलगी करी। पैलगी हम मुँहे से कइले, गोड़ा न धरा। पैलगी फुफ्फा। जिया, जा हमार कमाई खाए खाए और पूरा परिवार पला। जल्दी बोलावा अपने घरे वालन का, आज बर्दाश्त से बाहर है। आज हम बिना आपन रुपया लिहे जाब ना। अच्छा चला, आशीर्वादवा ना देता तो खटिवा बैठा ना, बड़की अम्मा हमरे रिसियइहें कि फुफ्फा के बैठाई खातिर ना कहा। बैठो, आवत ही हम। आशीर्वाद लिए लायक तू परिवार पे कमवे ना करत हा। जाई बोलाई, ई तब आफत ही फाटी परी। ओ बड़की अम्मा, बड़की अम्मा, फुफ्फा आए हैं। ए अम्मा, पानी वानी लाओ, फुफ्फा आए हैं। अरे जीजा, नमस्ते। कैसे उघारे आइ गया? तोहार सबके चले तो नंगे अउबे। मारे हा हमार रुपया खाए खाए परिवार भय अपना हीरो बन के टहरता। हियाँ हमरे घर के पूरी व्यवस्था चरमराइ गया है। हमार रुपयवा कब देबू, पहिले ई बतावा, ओकरे बाद हम बैठब, ओकरे बाद बात करब। अरे जीजा, बैठो, पानी पत्ता पियो, अबे बताई थी, बात करो। अब रिश्तेदार आया, रिश्तेदार खन रहो। ना हम पानी पियब और ना बैठब। आज पहिले खरी पूरी कई के तब जाबे। तू खाली हाथे चली आयु दखिना, ला जीजा का पानी वानी पियावा। अरे जीजा जोर जोर बोलत रहे, हम कहे कस रिसियान है देखी, दीदी का ना लाया जीजा। वह रुपयवा खातिर रिसियान है, जवन ना दिए जात है। ये मर्दे कम नाई है, दुनियन का रुपया एहर ओहर कई जात है, जीजा के रुपया ना देत है। वाजिबी आटे, कोई के रोक ले 2-4 साल तो मनई रिसाए ना। आज 3-4 साल के दिन भइगा घर बने, कुल कर्जा पट गए, इनके ना देहे ते रिसियाए ना। ई तो बात है, ये है, सही बात कहा तू जिज्जी, रिसाए के फर्ज है। बैठा जीजा, गोड़े का काहे कष्ट दे आ, वहाँ खड़ा है। बैठो, पानी वानी पियो, बे बात कई के बताई थी। जवन होए तवन इंतजाम कई के तोहार दिए, बभने के धन लइके बैठा। यह तो ना कि न होए तो मैला खात हाँ तोहरे घरा वाले। इनका ना जनात कि हम बिना बियाजी के सूद के देहे रहेन तो यह इनका लौटाई दे, हैं? मतलब बियाह कइले हा, गवन कइले हा, घर बनाइ ले हा, कुल गाड़ी घोड़ा लिया जात हा, हमार रुपया अटकाए का पावत हा? हमरो दइ दे, हमहू आपन घर कुरिया ठीक कराई, अपना तो चमकाई ले हा और कोर, हम काव करी बतावा? हैं? यही पर महतारी बहिन इनके गरियावा के जीव कहत है। हमका तो ई लागत है फुफ्फा कि बप्पा हरे तोहार रुपयवे ना देबे यहाँ। का? ई का कहत हा? अगर रुपया ना दइहें ना, तो हम यहीं लाए के हंगामा कइ देब। अबे कैसे न दइहें? तोहार बड़के बप्पा रुपयवा दइहें और तोहार बड़की अम्मा दइहें। बड़के बप्पा के तो समझ में आवत है फुफ्फा, लेकिन बड़की अम्मा बेचारो कहाँ से दइहें? तोहार बड़की अम्मा यों दइहें, लाउब तोहरे बुआ का यहीं छोड़ जाब। और जो तोहरे बुआ का तब ना झेल पावत रही, जब वो जवान ही रही, तब बुढ़ापा में का ये झेलिहें? मजबूरन तोहार बड़की अम्मा गहना गीठी बेच के रुपया दइहें। तू जनते ना है कि तोहरे फुफ्फा का रुपया है, घर में घुस के निकाल ले, समझे ना? अपने बाप का ई संदेश दे दिया दादा का कि फुफ्फा आए रहे रिसियान हा, रुपया हमार काल ही तक इंतजाम कइके पहुँचाए दें। और 75,000 दिए रहेन, 1.25 लाख लिए बताए दिहा, ना तो तोहरे बुआ के लायक यहीं पहुँचाए जा, और तोहरे अम्मा हरे आपन गहना गीठी बेच के देइहें। ये बड़की जीजी, अब का हुए? का हुए का? ई तो सच बात है कि उनका तो न झेल मिले। आजे झिनकू क बप्पा का हम टाइट करी थी दखिना, और आजे तू कल्लू क बप्पा क करा, और दूनो जने मिल के कर्जा दिए ना। हमरे बस के ना जाए के इनका हिसाब कइ के आऊँ। हम सब कुछ बेच सकी थी, लेकिन नंद का ना झेल सकी थी। बात सही है, कमेंट में बताइए आप।